हम पूरी चाप देब सारे का। हाँ, कही बिट्टी। हाँ बाबू। कहाँ गवा नन्हुआ? हमका का पता, हम लखत है का, उनका पता नहीं कहाँ भाग जात ही। का बताई, खेते में इतना काम है जौन आटे, पता नहीं कहाँ दिन भर आवारा खान घूमत रहत है भोसड़ी वाला। आज चला देखी त बताई आज एका हम। आवा देखी तो ही कतौ केहू के दुआरे होए। हाँ, गोली सोली खेल। चला देखी तो कहाँ गवा सार, पता नहीं कहाँ दिन भर घूमत रहत है। हाँ, चला। यहाँ पड़ा बा खटिया पर, आई के दूसरे के तोड़त है खटिया ही। अरे ननुआ, ए ननुआ। का बा? दिन में सोते रहबे, खेते बारी काम आए, इतना के करई? या करा काम धाम। चला हुआँ जौन आ काम करत बताई। चलबे कि नहीं? नहीं यार। चला जल्दी, नहीं भाई मारा भीषण डंडा तोका। चला यार जल्दी। मैं जब कहते तो। का बताई सारे। अच्छा जल्दी आवा, हम जौन आ चलत ही बिट्टी के लिया के आवा। अच्छा हाँ, चला आवा, चला। हाँ, इतना काज होत है, पता नहीं कहाँ दिन भर आवारा खान घूमत रहत ही। अच्छा भैया, आधा घंटा हो गया, चलबे नहीं है भाई, बाबू बिगड़े लगे। अरे चल तू, काज का हो? चल दे। जा तू, अपना जा, जा। अब लिया क्या? अब ना लिया ना, जा तो उठ गया। हम ना जा। उठ जाना है, नीचे गिरा दे, बता दे भैया, चला। हम ना जा। चला। चला। चलो, चलते हैं। चल। चला, चल। चप्पल वो पहरे। पहन। चल। निरावे पड़ा है इतना घास पाती जो ना देखत है। दुनिया बथुई उथुई हुई गया है, सब सारे आवारागर्दी करत है। कहे नन्हुआ का आवा जल्दी, पता नहीं का करत बा। अउबे न का करे, का लठिया हटावा? आ गया का? हाँ। चला एक सब निरावा टमाटर वमाटर। अच्छा। हाँ। अरे सारे मार डाया। का? देखत क्या बिट्टी गिर गिर पर भाई काम करे। भैया कमवा कर लिया। अरे भैया, का बताई सारी, काल से पता नहीं का होइ गया है, एक अंड बंड बोलत रहत है। लागत है ही के चुड़ैरिया पकड़ लिहिस का। बाबू हो। हाँ। भैया काम ना करता, हम ना करबै। कर ले हो। हम ना करब, मूड़ पिराता है मैं। अरे कर ले भाई, मूड़ पिराए दिना में तो है, मूड़े पिराता है रोज। अरे चुप रह भोसड़ी के। बाप का तो गाली देते सारे। बक सारे, हम जाते घरे। अरे। बाबू हो, हम जात हैं। जा तू सरगई जा, सब केहू काम करना, काज के। पता नहीं का होए जिंदगी में इनके। काल से एका पता नहीं का होइ गया है, लागत है कुछ ऊपरी बवाल है। आयत बैठ का दिखाए, कौनो काम चले ना चली, देखी तो कौनो ओझा ओझा हो देखवाई तो बताई आज। अरे राम। बहुत चलता ही यहाँ बैठी है कि सब यहाँ बैठा है रानी सरंगा बन के। हम यहीं रहबे आज, खाना पीना कुछ न बनाओ, तो बाबू कह दे हम कुछ न बनाओ। तो हाथ उड़ गया, पता नहीं कौन सवारी पकड़ ले है। अरे कहाँ गई बिट्टी? हाँ बाबू। कुछ बनाए उनाए हुआ लावा दे दी, खाए ली, हम आउत जाई काम वाम करी। हाँ बैठ जा, बनाए यही चाप ले। कहाँ गवा नन्हुआ? नन्हुआ वही सोई गए। का बा? ओका दवाई लिया जा, ठीक है? दवाई के? हाँ। रोज निपुरे रहा सार खाए बरे नहीं निपुरे रहा अढ़ैया भाई चार चार टाठी खात बा। चली देखी त का होइ गया है। चला देखी तो का होइ गया है एका, रोज पहुड़ा रहत है। अरे कहाँ तै ननुआ? ए ननुआ! का बा यार? दिन में सोवत रहत है, का होइ गया है तोका? चुप रहा ना, जान ला मूड खराब न करा। का भा है का? हमका का पता, हम यहाँ इनका लखते का भवा? दिन में ये ढोंग कइ के पहुड़ा रहत है। ये लड़की की कोई जुमटा दे भाई। ए, तोका गरियावत है बाबू। हमका लगता है हनुमान बोलता है, गा रहन काल खेतवा में भूत के साया होइ गया है, कहाँ चला कौनो ओझा हो, देखा जाए तो। इस तरह तो नहीं करत रहन ही। हाँ। चला कौनो ओझा देखा जाए, हाँ, तो इनका सवा चवा दीन जाए, ठीक होइ जाए, नहीं तो 2-3 दिन में जो ना ऐसे रहिए तो हालत बिगड़ जी। हाँ। दूसरे को मारे लगी। हाँ भैया। चला भैया। हाँ। देखी तो कौनो ओझा मिला। बाबू, आज तोका तो पीट जाए होते ना, तू हमका लागत रहा ना, तू बचे वाला नहीं है। देख ले, का बताई एकरे कौन शैतान भूत पकड़ लेहे हैं। हमका लागत है कि चुड़ैल पकड़े है। हाँ, यही खेतवा बगलिया के पकड़ लेही लागत है जौन है। उहै, उहै। हाँ। अच्छा बाबू। ओ, कौने ओझा के लगे चलत है? अरे ही जौन है, का नाव है उनके ओझा के? उनके नौना तो नहीं पता, लेकिन दूसर का ओझा के पता है। हाँ, हाँ। पहले चला एक आई उनके, जौन उनके मेहररुआ है। हाँ, ओझाइन से? हाँ, हाँ, उन्हीं से पूछ ले, वो नहीं तो ओझा के लगे चले। ठीक है, ठीक। हाँ, हाँ, भैया। चला देखी तो। चली तो। बहुत जून हो गया। आओ बाबू, आई गए। अच्छा, अच्छा। कहाँ तही दुलहिन? हाँ। ओझा घर ये या कहाँ? हाँ, ये है, तो झरुकने आती तो का हमरे घर मिला और केहू ना मिला? अरे, काहे इतना ऐंठतिया? काहे ऐंठतिया? अब भिनसार पहुँच जात है। अब का करी, जो ना हमार लड़कवा बीमार होइ गई रहनी, दौड़क बीमारी पकड़ ले रही। मर गया, कर गया का? मरा नहीं है, ये मनोबू तेहतरा निपुरिन जे। कहाँ तही? हाँ। ओझा कहाँ है? देखात नहीं है, कतौ कहाँ का? अरे दाई, झाड़ू पे ना दे। चला जाए यहाँ से, तो पहले झाड़ू झाड़ू मारो, बता दी ना, ओझा, ओझा सुबह नहीं वो पहुँच जात है। ओझा ही ना करिए, वही मंदिर पे ओझा बैठे, तो वहीं जाके देखावा, मारा। अरे तो इतना काहे ऐंठत क्या, बहुत ओझाई बनी है जो नाटे। हाँ, ये सब खतम है जो ना, कौनो काम के नहीं है। अरे। पता नहीं कहाँ से आ जाती है। मुँह उठा उठा सुबेरे सुबेरे। ओझा, ओझा। चला देखी तो। कहाँ तही? करे ननुआ। का? चला जो ना, रोज बीमार रहत है, चला एक ही वैद आ रहा नी, दूसरे गाँव नामा। हाँ। वही के दिखा दीन जाए। हम ना जाए। देखता है कि का होइ गया है, कहता है हम ना जाए। चलो, झगड़ा है। हट। दवाई ले आए। हम ना जाब। ओझा नहीं, वैद, वैद। कहाँ? अरे राम। का होइ गया है? अरे, बस। कहाँ था ये? का होइ गया है आज बिट्टी? पता नहीं। बहुत अनाप शनाप बोलता है, मरता है। ऐसा करा, चला आज दिखाई दी डॉक्टर का। ओझा का? हाँ, हाँ, वो नहीं का। ओकर नाव जिल्ला नहीं ना जाए। दवाई? चला गोलियां लाई ले। कहाँ जाबे? दवाई का? ई बाबूगंज में दवाइयाँ लाई लेना डॉक्टर खिया। जा लेता है, मैं जाऊँ। अरे चलते हैं। अरे तो भैया बिना देखाए कहाँ ले जाइए? अब उठा। बिना देखे आजकल डॉक्टर गोली नहीं देते। चला। अंड बंड दे दिए, निपुर जाबे। दादा। हाँ? इनका है ना, ओझा के लगे लिया चलो, बहाने ये बता दे कि हाँ, चल दवाई का। वह तो, चला, आओ, चली। चला, चलो, दवाई का। चल। चला। दिखाई दी तो का जो ना ठीक हो जा। चल। चला। चली, फूल पान मंगाए हैं, ओझा का दे आई। ना, आज हमार मलिनिये अबे आए। आइ गए बाबा। अबही कहीं आवत यहाँ? हाँ। कहाँ रहू अबे ताई? ले गए रहे फूल पान। एक ही चेला है भोसड़िया वाला, पता नहीं कहाँ गाड़ी मरावत है। आवे के चाहिए अबहीं तो, पता नहीं कहाँ सारन घूमत है। हे आओ। अरे गुरु, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बैठा। अरे ठीक से बैठा। ठीक है भाई। हाँ। का भाई जौन आवत रही एक जनी का? अरे बहुत दिन हुई है, का हुआ? अरे बाप रे। जय महाराज। अरे सरवा मार डाए का? दो मरीज लेके आवा महाराज। का भैया? ओझा है, का है तू सब? हमरे गुरु पूछा भाई, ओझा है का? तो तू का है? हम इनका चेला है। चेला नहीं तो लागत तो है एकदम बौलंडी। का वहाँ लेके आया हो? वो जौन हाथी। मरीज, मरीज। हाँ। बैठा। अरे। बस, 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 बस। चला ठीक है। हाँ। चेलवा। हाँ। निकाल माल पानी। ले निकाला। का भाई? तो जौन हाथी लेके चला। इनके दौड़ा क बीमारी होइ गया है। सबेरे से दौड़ा क बीमारी होइ गया तो लइ जा डॉक्टर के लगे, हमरे लगे का लइके आया? ना महाराज। अरे सुने तो बहुत बड़ा भूत प्रेत पकड़ ले ऐसा है। भूत प्रेत? हाँ, सबेरे से मारिस गरियाइस। हाँ। बाबू का पेल दीस बहुत तगड़ा। चेलवा तनी दूरे रहे। गुरु, ये खुदे हाथी लागत है, का बताई? हम तो भाई, ये सबका मारिन डालता है तो का होई? ले पकड़। पकड़, पकड़, ये का बा? अरे, गोलिया, गोलिया हुए। गोली है, गोली। अरे पकड़। काबू में आई गे बाबा, भूतवा के नहीं? अबहीं लावत है, लेकिन देन दक्षिणा सब कुछ लागे। कितना लागे? दहेज होए। दहेज? अरे और का? बारात आवत है का? सोना चांदी चाहत है हमें। ये बता, हाँ। कहाँ दहेज? सोना चांदी लागे, उहे दहेज ओका कहत ही। कितना दे दी, दे दी दो चार थान? हाँ, इतने में बहुत होई है। हाँ, गरीबो वहाँ लागत है तू तब। अरे यार, गरीब होई कि ना होई, हम अपने काम से मतलब रखी थे भाई। अरे तू ओझा जो ना ओझाई करत दिन कि ये सोना चांदी मांगत है, भूत हमारे जो ना हमरे गले लग जगह पकड़े है, छोड़बे नहीं। अरे बाबू, ए बस टाइम जे लगाओ, ठीक करता, ठीक करे देना, यहाँ तो का चपा, चप, चप। हाँ, हाथी शरीर लेके आए यहाँ। चेलवा, और? एकरे ऊपर बहुत तगड़ी है। का है गुरु? वही गए रही, एक ही बिटिहनी मिली रही। अरे, ये तो गुरु बहुत तगड़ा भूत है भाई। अच्छा, दिनवा बहनवा देबे कि नहीं? हाँ, हाँ, मिल जाई। हाँ, हाँ, मरीजवा ठीक होइए, दइन देब। गुरु जमुआ तो है इतनी, गुरु ठीक से देखे का? हाँ, जबान उबान काटे के लाया कुछ? अरे हाँ, बाबा गुरु देखा, सब रखे तो है। मालिन के तोहरे देवाए रहे हैं। अरे, अस्तरवा लाया? सब देवाए है, देवाए है अस्तरवा, वो मंगाए रहे ना, बढ़ई किए से। अच्छा। हाँ। आवा हमुन। अगवा जा भैया। अरे तोहका बोलावत ही। अरे थोड़ा भूत पकड़े है। अरे भूतवा के बपवा तू ही नहीं है? हाँ। तो हियाँ आवा। भूतवा के बपवा? हाँ। भूत के बेटवा का है? अरे उहै अबहीं तो उनके ऊपर सवरिया है ना। अच्छा। हाँ, आवा आगे। जा भूत के बाप। हम ही नहीं समझ पावत ही हमरे बेटा। अरे वाह, आगे मेरी कर, हमरे गुरु दिमाग खराब कर दे। अरे। ला बाबू लठिया। गुरु, लागत है, गुतो मार दी चाप दे, हमहू का बेटा, उन्हें भी चापत रहन, लागत है, नहीं चाप दी है भाई। ये गुरु है, कुछ लागत है। अरे हमरे कौन भूत पकड़े है? कहाँ से आया? मार डाए लागत है, कौन ओझा है, सोनवा? बाबू हो? हाँ। ओ ताई कहाँ चला गए? चकुइया के पिछुआ में। अरे हमका लागत है भूतवा ही, हमरे हिम रहन का। या, या, महाराज, या, ये, या। चल, पीछे हट जा। पीछे हट जाओ बाबू। चल पीछे। अरे यार, तोहरे जाति हमका लागत है मरवउबे। जय हो चामुंडाई। अच्छा बाबू, ओ मुँह बैठ जाए, इनका पकड़े नहीं। अच्छा, अच्छा। माता मनसा मैया, संतोषी मैया, तू जानू हम नहीं जानी मालिक। जय हो डीह महाराज, जय हो धरती माता, जय हो गोगा महाराज की जय। आइ गएन बाबा। आजु तू आया ही, तू हो हिंडली रे ना, आजु आई तू जइब्या, आजु तू भैया मोरवा रे ना। जुग जुग जियई तोरा ही लालना मई रे ना। आजु इही तई रे डिलियई रे ना। अरे तो गलिए फाट जात, इतना तगड़ा हो गया है। आजु अही रामपुरी वासे इनी करब रे तोरा आती अई रे ना। संभाले! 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 अरे भाई। कहाँ के न मारे हो तो हाँ देखा कहाँ कहाँ। अरे गुरु, कहाँ गई ई हाथी बुलाए है? भैया हो, भैया। रुक, रुक। हाँ। अब पिचासी मंत्र पढ़ी तब भगाई दे। हाँ गुरु, ये करो ना तो ई कब्जे में ना आए। रुक, लगा कपूर, लवांग, अगरबत्ती। लो गुरु। क्या है गुरु? ये कहाँ धरी? जब हमहीं सबे धर दे, गुरु का हियाँ आए हैं, कटहर छोड़। लगा बे, चेलवा। अरे गुरु। अरे गुरु। या बिंधा रे चला है, आजु तू ई दई रे ना, माई तो का हम बोलैनी रे ना, जा। हट! हट! आजु तऊ ई रे डिलियई, औ बेरे ते नहाए धोए ते तीनौ नाही बाटे रे भगड़ुआ। आजु तू तौ जइब्या हो बुढ़ऊ, जइब्या हो छिदइन रे बुढ़ऊ। धीरे मार, धीरे मार। गुरु, ओकरे बाप के चिल्ले पड़ गया। तेरी। इतना तगड़ा बीमारी लेके आए भाई सरवा। आजु तू बीर नाही। ए, रे, रे, ना, लाख सिरदा। उतर के महाराज बुतवा। भाई, ये चाँद रे चकुइया। उतरे न का जानता है उसने यहाँ? हाँ? उसने रहा है। उतर गया? और का? एकदम उतर गया। अब ही के, अब ही रे, ही लई जा तू रे, दिली रे ना। आ जाई ही पर सधियई, कारबी ही बुढ़ऊ नहीं कई रे ना। आजे, आजे तू देखा हो, 12 बजे बुढ़ौना का, रामपुरी वै रे ना। बाबू का करता? अरे यार, है नहीं जो ना आई है, गोली दवाई ले तो का ना बीमार होइ गए रहा तो डॉक्टर जवाब दे देन तो ओझा के लगे ले आवे के पड़ा। हमका का भा जोन ओझा देखिए? वो तो वह क्या उतर गया। खेतवा में जोन गए रहे, वह चुड़ैलिया पकड़ ले रही। चुप रहा यार, चला तू फालतू साइन ढोंगी है ने। ढोंगी है? हमें तो का ढोंगी लागत है। ये डंडवा हुर दे भाई, ढोंगी बन गया। पकड़ता रामपुरी चाप। भाग रे।